चली खाई लेई फटाफट। अरे वाह, भात, सब्जी। अरे, कुल सब्जिया का भई? इन्हन त हउहार भर रहत है ना। एक हमार देवर बाटे, एतना खात है। इन्हें कि रची रची खाई, सबके होइ जाए। ये सबे जवन पइहीं सट्ट सकेल्लई मार देइहीं। अबे हम कहाँ खाए? तबे हम बनवत रही थे, तबे झटक देइत। हम जानत ही हउहार घरे राछत हन, कुल हमें बिने बचे न। जब कराही खाली धरा बा त का नदियाड़ू चूल्हा धरे हन है। उतार देइत अब नीचे। अब चली है झूरे भात चबाई। एक तो छिनारी न कबहूँ रिकी रिकी में सब्जी आवे न कुछ। रान परोसी में रोज पकौड़ी, कबहूँ ऊ, कबहूँ ऊ बने महकत रहत है। और हमरे घरे जरा रहे उहई लौकी कोहड़ा नेनुआ। डारे में तोड़ लियइहीं, छितराई छितराई पनियाह पनियाह बनाई देइहीं। इन्हें कहीं लाल लाल बनाई, सोन हावे नगद लागई। अरे यार हो, सड़म्फवा कुछ बनवत का चटकारई। बहुत दिन होइ गवा, चलत हई हाल चाल लेक बहाना, थरिये लेके चोराए रहबे, ओकरे बाद निक्यारब कह देब रच के दे रे, का नहियाए दे का केहू, ऐसे कैसे नहियाए दे? मांग लेबे त मनई देबे के रे। ऐ सड़म्फा के हियाँ मांग लेत ही रच के सब्जी, और हाँ अम्मा के हियाँ चली जाब रोटी मांग लेब, एक जने के हियाँ अचार मांग लेब, और रगड़ देबे, और दू तीन जगह सब्जी मिली है तब तो बल्ले बल्ले चलत ही। छोड़ा, वहीं कहीं छोड़ देत ही, जात ही मांगई। खा ली जल्दी जल्दी, नहीं तब वहाँ केहू आए जाए, लुलु आए। बाटू हो सड़म्फा? एन कनिका चोकरा था इन्हें। हाँ, हई, आउ तू ना। हरदम खात पियत की पहुँच जात हिन, सुंघत सुंघत। अरे सड़म्फा, खात हू का? हाँ, कहे तो दू रोटी खाई ली। हाँ, नगद करत हू, खाई लेत हू। केथा क सब्जी बनाबो? कोहड़ा के। कोहड़ा? हमें बड़ा निक लागत है कोहड़ा, लेकिन हमरे हियाँ कोहड़ा जल्दी बनत नाई। और जानत हऊ सड़म्फा, बनबो करत है पनछूट। तू तो लाल लाल करे हऊ, टमाटरो नाई हऊ का? हाँ, टमाटरो नाई है। तीत होए ना? कैसे ले बुझनी बुझावत है? हाँ, तीत बा। तीत बनाए हऊ? अच्छा, कई पुड़िया मसलवा नाई रहू? दुई पुड़िया। अच्छा। लागत खाउन न देही। इ त रणवा भतार गाड़ी पूछतउ नाई न कि ला दीदी तो दुई कवर खाई ले। और हाल चाल ठीक बा हो? हाँ, हाल चाल ठीक बा है। अच्छा, कोहड़ा तोहरे फरत का? हाँ, फरत। अच्छा, कभौ दिहू ना आधा ओधा, हमरे इहाँ फरत रहा तो देत रहे। एसौ तो जर के पेड़वई नाई बनत कोहड़ा कोहड़ी। अरे उ दीदी हो, अबे फरा नाई बा, एक जगह उहे नेनुआ लेउकी बेह भरा हमरे हियाँ पनछुट पनछुट बनाई देही, के धौल पानी चुवत मुँह में से रुका रहो रे। ई कहत रहे ना, नमकीनो ले आऊ का? हाँ। ई नमकीनिया देखी कौने कंपनी के आ? हाँ यार, नगद बाटई। दीदी, तू बहुत ललचही, हमार नमकीनिया खाई ना जुठा रे। अरे नाही छोटकी, बहुत नमकीन हमरे हियाँ धरी बा, लेकिन तोर वाली अलगई बा। बा और? नाही है, इतने रहा हमके खाई ली। अच्छा, तू तो बहुत खाए होबू ना, तोहरे घरे पैकेटिये रही। हाँ, पैकेटिये रही, तब खाए रहे। तब जौन धरे हऊ बटोर के दे तू ना। नाई बा दीदी, कहत हई। अच्छा, नाई ने? नाही। पूछ, एक दइया पूछ। रोटी बनाए हऊ का? हाँ, हाँ, रोटी। ई त चूल्हा वाली रोटी लागत आटई है। हाँ दीदी, चूल्हा बने रही, जानत हूँ ना चूल्हा बनत है। हाँ, कई ठे पोए रहू? पोए रहे 10-15 ठे। होए अबई? आ? हाँ दीदी, होए, होए। चला रोटिये मिल जाए तब वो दूसरे खिए सब्जी का मांग ले। खनकता? हम त जानते रहे तू पहले ही आई हऊ मांगे, तबे पहाड़ा और ABCD पढ़ावत हऊ। अरे छोटकी, तै तो समझदार है। उ एक्चुअली का भवा जानत है, आज गैसिये छिनरिये चुक गई हमार। त चूल्हा पे बनैले। पिसनई नाई ने कहाँ से बनई? अरे यार, पिसान उसान इतना सान के धरे, लकड़िये मेहराइ गे, ठंडी परत ना। बहरे रही लकड़िया, त लकड़िये कुल मेहराइ के नाई बनैले होइत रोटिये। हमरे कोठरिया में लकड़ी बहाई, दई दी बनाई ले हमरे चूल्हवा पे। अब के पोए? लेबू का दीदी? हाँ, मिल जात त ठीक रहा, दू ठो रोटिये दे देना, सब्जी के ना होए त। सब्जिया बा, रोटी नाई बा, लगता। तो सब्जिया दे दे। दीदी, तो का करे मांगे आ जात हो, बने खाई नहीं सकतू? अरे चुप रहते, एक दिन दई नहीं सकते, तई ना आते हमरे हियाँ मांगे। अम्मा बोलावत रहिन, कहे कढ़ी भात बनाए है, आवा। हम कहे, "नाही, हमें तोहरे हाथे नाही जमत, हम तो सड़म्बा खिए कोहड़ा के सब्जी रोटी खाबई।" आई जली आवा छोटकी करहिया में जौन में लोहा वाले में बनाए रहू, हम देखत रहे। ओमा बा नाई। होए जरूर है, जली आवा देखी। अगर होए अच्छा, तू खात हऊ तो खा, डिस्टर्ब ना करब, जाई हम ले ली। मजे के ले ले मोटके, हम तो ढुकराई के रखे, जा ले ले। जाई? हाँ। ठीक बा। लेकिन दीदी, एक्के रोटी लिहू और इतनी सब्जी लिहू, ऐसा लागे चटनी रहे हो। अच्छा रुक, देखी, तोहरे सामने में लेबई। आ जाते लुलुआई, मोटका भैंसियो नहीं ते अपने घरे बने के नहीं खाई सके हैं, दूसरे घरे यही चटुआही करे। कैसन खनकता? लागत अब खाए लागन का हुई थरिया टाठे रख के। हे मोटका! अरे यार, मिलत नाई न, कौने ओरी बा? अरे उही तो बा। थरिया ओरिया लेके रेडी रहिन, इहाँ छुपाए रहिन है। हेरत हेरत है, यही पाए मन कहाँ कुछ बा? कहे ने दीदी नाई बा। तोहरे हियाँ खुदे धुआं फुटावत। चला कौनो बात नाई। तब का इतना हमार टाइम पास करू है? तोहे तक बैठी रहो, पहले तोहे कहे चाहे ना हमें खाना चाहे। जब ना देख रहा, निचवा वाली रोटिया तो साफ है बा, दे चाहतू तो दे ही देतू। लेकिन दे ना चाहे। दे? हाँ, निचवा वाली साफ बा, दे। वैसे देवरान हऊ, छोट बहिन समान, हम खाए ले बुरा न मानब। चला चलत है ना, आऊ फिर। हमार रोटियो गिरा दिन भैंसियो नहीं, त बहुत चालाक हन, बहुत चापट, बहुत खाए पिए में बहुत दिमाग इनकर चलत है कुकुरे से। आ जही लुक लुकाए, जांगर नाई बा एक पैसा के। चला अच्छा बुआ, हम खा ले रहे मजे के, नहीं त इतन हमार दुन्नो रोटियो ले चली जाते। चली खाई ले। बाटू अम्मा। ले। खाते पियत कई पहुँचत ही। बाटी त आवा, का बात हो गई? हे अम्मा। का? और बतावा हाल चाल? हाल चाल कुल ठीक बा। सुने तोहार पतोहिए तोहे काल कूचे रही। केथा बदे हमार पतोहिया कूचे? तू छुपाए लेथू, बताऊ तू नाई। हमार पतोहिया ना छू। अच्छा, काल बेलना बेलना कूचे रही। बेलना बेलना। अरे, मार दे पतोहिया, त हम देखी ले ओकर। हम कहाँ से जानी? हमें बतावा जात है तब न जानी था। के कहे रहा? सड़म्पा। गई रहे उनकरे हियाँ ना, कहत रहिन करे, उनकरे हियाँ का करे जाबू? हमारा अब जब बंद बाटे, अब ना जाइत। उनकर पतोहिया उन्हें लतियावत है, अब गाँव गाँव कहीं हमार पतोहिया बड़ी नगद दूसरे के बुराई करिही। चल था या सड़म्पा के न्योछावर करा। पूछू आराम से, आजे का लूटी ले आगबा, काल परऊ में पूछू। देखे, अगर मारे होई पतोहिया, उ कहे होई, तब हमसे कहू, और नहीं तो हम उनका झोटा सोटा कुल उपार ली। हाँ, कहत रहन तब कि और का तोहे में झूठ लागत ही। चला, तब ठीक बाटे, वहाँ चलत हई। हाँ, पूछे वहाँ जाऊ पूछू न। पूछा बाबा, हाँ। हाँ, उ कहत रहे अम्मा। हाँ। लौकी हमरे मार फराब लेबू? नाही, हम लौकी फौकी न लेब तोहार। नेनुआ लेबू? नाही, हम नेनुआ न लेबै, न लौकी लेबै, हमरे कुल फराता। अच्छा। हाँ। आज हमहू दाल भात डाले हई। हाँ। होई गवा बाटे। तू का बनाऊ अम्मा? हम त दाल भात चोखा पूड़ी कुल बनाए हई। अच्छा। हाँ, कैसा? चोखा? हाँ। नेबुआ उबुआ गारे हऊ? हाँ, और का? तब त चटकार होए। तब का? चटकारे हम बनौबे करीत है। हे अम्मा, हे देखा रोटी लेके आए हैं, हम सोचे आज तोहरा ही ओरी चली बैठ के खाई। काहे कि हमार सास मर गई बा, हाँ। त हम सोचे आज तो है इनका अपन सास मानी, हाँ। और बैठ के ही खाई। अच्छा, खनवा तो ना लेत आऊ, परोस दियो हमार। अच्छा अम्मा, का अपने पतोह तू खनवा न दे देबू? ए, काहे के ना दे देबै? तब खाना लेके आई, चाहे तो दाल भात लेहे आई, लेकिन तू दाल भात चोखा ओखा खातू, हम यहाँ दाल भात खाई, हाँ। तक जे देखत कहत कैसन इनकर पतोहिया ई खाता न। ई खाता। यही नाते कहत सुखे रोटी ले आई न देखावल। अरे अम्मा, बड़ा पूड़ी एस कुछ महकत है। ए, महके न, हमरे बना बा पूड़ी, काहे के ना महके? चोखा चोखा एस महकत अम्मा। हाँ, चोखा चोखा महकत। का अम्मा खींचे जात हऊ? अब देख लिहिन त दिखाया दे। हाँ। अरे अम्मा, हमें देख के तू चोराई लिहू? चोराई नाई लिहा। धई दिहा वो हरिया, बैठत रहे तब से तू बोलाऊ, हम कहा के आवत है। अच्छा। तब। चल अम्मा, तोहरे बनाई बा त तू लइ लिहू, चार ठे पुड़िया दे तू। पुड़िया दे तू, यही बदे आऊ है? दू ठे लइ लेत ही। कतौ रोटी मांग लेबू, कतौ पूड़ी मांग लेबू। ई केकरे घरा रोटिया पाऊ है? अरे अपने हियाँ से लियावत ही। अपनी हियाँ से लियाऊ है कि केहू के यहाँ मांगू है? नाही अम्मा, तोहू गजब बाऊ। अपने हियाँ से रोटी लेके आवत ही, हम कहे तोहरे लगे बैठ के खाब। अच्छा। हे दलिया अम्मा लइ ली। लइ ले दलियो। ई बदे तो आऊ है। हे अम्मा, हे चोखवा दा। लइ ले चोखवा। अम्मा। चोखवा निकाल ला। अम्मा बड़ी दिलदार हइन, भका भक कुल निकाल ले, इनकरे त बनाई पे। इ त बड़ा महकत पिए जाहिन, पिए जाहिन, खूब झोंके हऊ। हाँ, पियाज। पियाज, लहसुन, मरचा, खूब कूट के नावा बा, और नेबुआ गारा बा। चलत हई अम्मा। अरे, उ तो जाबे करबू। चला अपन ख्याल रखू और सड़म्फा से मिलू। हाँ, सड़म्फा से मिलब और कहे होई सड़म्फा, तो हम देखा उनकर का न्यौछावर करी थे। कहिया हम पतोहू के मारी थे, पतोहू के मारत है। बतावा, कुल उठाई ले गई, तो हम का खाई? अब चली घरे में से लेई तब खाई। ई बदे पहुँची रहत ही। कहाँ गई, आज खाना न मिले का हो? कहाँ गई मेहररुआ हमार? कराही उराही ऐसे ही छोड़ देहे बाटे, खाली भात पकाए बा। अब दिन भरे से काव करत, पौनिया वा फेंके बाटे। हे राहुल, राहुल! का यार? अब भौजी के देखा अपने कतौ? अरे भौजी के देखे तब, हाँ, पड़ोसी के हियाँ मांगत रहे थरिया ले ले। ए यार, कुछ आज बनाए ना, देखत है, इन तेल फेल नाई के कराही उहर उलट दे रही। हम त खाए भय राजू, तू का कराही देखा था, नाई पाया का? अब उन्हें चाप भय ससुर, हमें ना पूछे। अरे त हमें क्या पता, जब खात रहे कहाँ रहे? जो भौजी से कहो हमहू खाना दे। आज चावल खाली वावल देखा था। भातई उसुन के धरे बाटई। अरे यार, जीरा उरा लाग बा, मस्त फ्राई, इतना बढ़िया बढ़िया रहा। तब उन्हें त चाप लिया और हम का खाए? अब खाए के बेला ना रहबा, खतम हो जाए, तो के अगोरे का कि अब आवा, तब खाई, तब खाई। कहाँ गए रे? देखा था, इतना बढ़िया रेडी उडी भा है, चले के बाटे है। कहाँ जाता है? अरे वहीं बरछवा में। तब चला बरछवा में खाई ले, ना बनाए तो का करी? हाँ, तो और का, चल लेट करबा, तोहू से वहाँ चला जाबा, चला, खतम हो जाए हो। आवा। चला जल्दी से। चला जना उतना खाए, जियरा तनी राहत बा। बुढ़िए भले चार बात सुनाएस, लेकिन देहेस जवन चोखा बनाए रही कि पेट भर के मन नाय भरा। देहे होतिन और त खाइत, लेकिन अब कवन मोह लइके मांगी। ओइसे झूठे कहि देहे कि सड़म्फा, ऐसे कहिन, ओइसे कहिन। ए दीदी, दीदी बाटू हो? दीदियो कोरी हमेशा आइटम पाइटम बनत है, बड़वार हइन न। का तू चिल्लात रहत हो हमेशा? अरे दीदी आवा, बहुत दिन होइ गए, हम कही हाल चाल ले लेई। तोहार कमवे हो घर घर खबर लेवे के। हाँ, हम हाल चाल लेहे जाइत है। एक ही गाँव में हमहिन थई, पूरा गाँव क हाल खबर लेइत है। और सब त केहू केहू पूछबई नाई करतेन। और दीदी ठीक हऊ? बस सब बढ़िया बा, लेकिन तू बिना काम के ना चलतू, कुछ काम होए। जानी गई ने त। जानी त ना तोहार आदतिया। ए दीदी, बुरा न मानू, तेखे बात कही। कहा। सुने तोहार ननदिये भाग गई धोबिये के संगे। अच्छा, पर तू यही आऊ, कहा हमार ननदिये भाग गई। कौनी ओरी हमार ननदिये भाग गई, तो कहिए खबर रहत है गाँव भरे के। गाँव भर त हल्ला बाबा, भाग गई। ओकरे बाद चार दिन गायब रही लेके कतऊ। ओकरे बाद तू सब हेरू पड़तालू तब पाऊ। हम तो सुने तोहार बहिनिये ही भाग गई रही। अपन छिपाए के हमरे ऊपर लाद देत हइन, हमार ननदिया तो कहाँ भाग गई रही। हमार बहिनियो तो कुकुरिया भाग गई, नेकुरा कटाए ले, ओकर नाम हमरे सामने जिन ले रड़कट के। जानू, आपन बताओ, तोहरी ननदिया कैसे भाग गई? देखे में तो बड़ी नीमन लागत रही, ऐसन लाग कि ना ऐसन कांड कई दे। ए, कमन कहत रही हमार ननदिया भाग गई? अरे कवन नाई हा, जो अम्मा नाई है न अपने परोसे का, अबही गई रहे, ओही कहत रहीन, इतना ही नाई, इहो कहत रहन कि तू सबे चोरी से गैर बिरदरी में बियाह कई दिहू। का ई बतिये सही हौ दीदी? उनसे पूछब न हम। हाँ, अब उनकर जवन दुई दांत बा ना, वो उपारब। अब तू झूठ बोले होबू ना, तो तोहार मोटाई पचकाउब, यहू जान लहू। हाँ। अरे दीदी, तो हमरे ऊपर भरोसा ना आइल, इतना आइत जाइत, ना भरोसा होई त बतावा, चली जाई। नाही भरोसा बा, जब कहे होई तबे न कहू, हाँ। तब उहई न। का बनाए हऊ दीदी? का बनाए है? सब्जी भात बनाए है, और का बनाए है? अच्छा, वही आज हम खाए नाई, हम कहे वहाँ खाब, दुपहरिया होइ जाए, अब तोसे बतियात है, हेरइस खाए जाबइ, कि नाई दीदी? हाँ, तब का, खाइन बिने तउबे की, वो तो हम जनते ही हैं। नाही दीदी, ना मन होइत रहइ दे। अबे अम्मा कोरी गई रहे, त हाल चाल लेहे है, आए है, बनाए रहे हम दाल भात खुदइ। हाँ, मतलब चारों चूल्हा पूछ गया, काउ बनाब, काउ बनाब ना? नाही, हमार आदत ना यही दरे दरे छुछुआई के। चटुआहिन कई के त लागत है बढ़िया बनाए हऊ इतना। मोटान हऊ खाए खाए के घरे घरे। अच्छा दीदी, तोहरे का बना बा? अरे कह दे बताई, कनवा में तेल ना लेवा करा, सुना ना सब्जी भात बनाए है। केथा क सब्जिये बना बा? कटहरे के, खाबू का? कटहर कहाँ यह सीजन में पाई जाऊ दीदी? वैसे तो पूछत हूँ, केथा क बना बा, काउ नाए हूँ। अरे जवन बना होई। काउ बनाए हऊ, बतावत नाई हऊ। का बताई? खाए से मतलब हमरे सब जौन जुटे जुआ है, नून रोटी खाब आपन। एक तो तू तीत बनवत हू बहुत। तो हमरे घरे सब चुपकार हेरत हैं, हमार सासो चुपकार खाथिन, हमहू खाइत है। खूब मसलही बनवत हू। वैसे हमरे घरे तीत भाजी बनत, खाई ना पउबू तू। हम कुल खाई लेइत है, केतनउ तीत रहे। हम त एतना तक दीदी तीत बना रहे, ओकरे ऊपर से दुई मरचा खाइत है। हमरे नैहरे से ना मरचा क अचार आए रहा कुचनी, ओका ले ऊपर से खाई, भले जीभ भभात रहे, जैसे तीत रहत है खवात है और पनिया खूब पियात है। खाए बिना में तेजे है, सहूर ना होए बनवे के। और ना कुचनी कहत हैं, खुनुआ बोला जात है। अच्छा, तहार आदमी देखी थे रोज गरम मसाला 50 रुपये के बनवावत हैं, पीस के जरूर नाए होबू सब्जिया में। तू हमरे आदमी के संगे जात हू का बजरिए? नहीं, एक दिन हम गए, नून लेत रहे 5 रुपये का, त देखे वो 50 रुपये गरम मसाला बनवावत रहन, त हम कहे कि चला सही बा, बड़वार हऊ तू, घर दुआर मजे के बनई नाए हऊ, ऐसे ही भगवान कृपा बनाए रहे और बड़ा बड़ा घर बनवावा। तो हमरे घरे में तो गरम मसाला के भाजी रोजे बनत है। खाए के मना बा का? ऐसे बतावा सीधे सीधे। मना ना, इने खाए ना घरा से। आ देबू त नहिया थोरऊ। दीदी हऊ, आपन बहिन समझ के खाए पी लेब की। लजाइत ना, खाए पिए में कवन लाज दीदी। हम का करे, देबे करब। हे दीदी, तब लियउ तू काहे न? हाथ धोए हई हम। कब लियाई? जवन तोरे बना होए तवन लियावा। जानत रहे खाइन बिना उबई की हो है, बिना मतलब के चलतू ना आए तू कतौ भी। बाय चंपा बा, दरे दरे इतना खाई लेबू, संझा खाना ना बनवे के परे तो है ते मजा आवता। लियावई खाई, इनकरे ओरी चटकई कुल बनत है। अब वहाँ चलब ओनहु कोरी घेरब। अरे यार, माँ देवर के था बिन दौड़ा आवता। ई सरवा पकड़ा ही ने। हला ले। अरे वाह। अबे गरमे गरम भात नाई के खात रहे, सोचे थोड़ से खा ले। इतनी मसाला ही सब्जी बनाए हऊ दीदी। अरे का भौजी, कई दाई खाबू? चुप रहा। का चुप रहा? भैया के ना देऊ का खाना? हाँ भैया के ना, तोप के धरे हई, चला तू, हम आवत ही। अब हाँ, तोप के धरे हऊ भैया के। अब आना दी झाड़ू पोलिए खोल देही। दोनों जने रेडी रहे, वो तो कहत हन कि करहिया में भूजा भाजा बा, हम कहे तू नाई पाया का। चला देवर, हम आवत ही। चली? चला तन, ऊ हम मांगे ना आई। दीदी बनाए रहीन गरम मसाला का सब्जी खूब निक का, कन्नी के था सब्जी में समझो में नाई आवत हटे। अरे पेट है तोहार भरसाए, मिला जाए खाए जाबू गबर गबर। चुप रहता देवर, चला तू, हम आवत ही ना, इना दी ग्याड़ू बेइज्जती कराई देही हमार। भैया बदे धरबे ना केहू, अपने जौन है। हाँ, ऊ पनीरिया ना, पनीरिया बनवत रहत जा, आवत ही ना। हाँ। घरे खाना उना ना बनाए हन का भैया? बनाए ना अरे पनीर बनाए रहे, इनके से कतौर। पनीर बनाए हो तू, ती भाजी खाई हो तू हमरे हियाँ। हम ना जानत है। अपुआ मांग मांग छान लेबू हर हर, मनसेधू देवरे के छोड़ देबू। हे दीदी, बड़ा जबर बनाए है वो। कवन वाला मसलवा यूज करत हू? वही गरम मसलवा जौन आवत है। कन्नी का बोलत है? तू खाए में तेज रहा पहले। आइन एक टाइम के भात हमार चुकै दिहन। अरे धीरे धीरे खा तू कहे न, ससक जाए न टैया में भात है। तोहरा यह थरियवा न केहू खींच ले, आराम से खा ले। हे दीदी, पानी लियो तू। अब तोहईं हम पनिया देई का, खाना दे दे त? पनिया देबू ना, वही सारे ढकेल लेब। आजकल के मनई न लजाते नाय बड़ा छोटे के, पनिया मांगत हइन। जा तू कहे न अपने घरे खा लेहे जा थरिया वैसे। माल कम पड़ जाए तो धीरे देबू ना। अबे और लेवइया हइन का? आई हइन। ऐसे सब्जी उब्जी कम परे, मांग लेब दीदी और दे देही। इनकरे हियाँ काला हुआ आओ बेटा, बहुत बढ़िया सब्जी बनवत हिन। इतना ही नाई, चलते ही कह दे दीदी कटोरवा में भर के रची दे, हमरे भतरऊ खोज जाए। नहीं यही थोड़ा का जबरदस्त बनाबे, तीन देवरऊ आए के ना डिस्टर्ब कर दिहन। हला। पहले ठूस ले, तब पनिये पीऊ। इतना जोर भूखान हऊ का? लागत 2-3 दिन से खाए ना आए रहे दुल्हनिया। अबे सबेरवा ढकेले एक तसला भात। तबे फूली हऊ मगर गोयस की। दीदी हो, बड़ा निक बनवत हू, तोरे हाथ में जादू ब जादू। हे दीदी, सब्जी रच के बा? नाही, अबे त नहीं रहा है। रच के होई देतू, तोहर देवर बड़ा पसंद करत है नी सब्जिया। अरे त कुल तोहई के दे देबे, खाओ लेबू, लेहे जाबू, त हमरे घर के मनई नाही, हमें रच के कमाई देहे हो, तू चल जातई। अब त मान ला खाए भए, ना कही इतना दे दू ना। रच के खाली कटोरी में दे देतू ना, दलिया से खाए लेते, सहारा मिल जात त झटक देते नो। ये देखा, जेका खियावे, पेट भर के खियावे। हमार बूढ़ा कहथिन, ये दीदी, रच के तोहार ना आदत अच्छा लागत है। रुका, रच के छिरिक देई। वैसे आप पर अच्छा हम जइही, एक झोला उन्हें देब, कह देब, वही भरे आया हमहू के। यही थोड़ा छन बना, हम जाते नाई लइके। अरे मोरे बहिनी, कवन खवाए हो भैया? अच्छा, छेनवा लिए ही था। अरे, दू चार ठमहू पहुँचाए दू। अच्छा, खाए ले तू, नहीं नटाई अटक जाए, वहाँ छिछनी चढ़ जाए तोहरे, जैसे कभू पायन नहीं है। मरभंग भई हैं। दीदी, भतवा बा? नाही, भतवा बनाए बे, थोड़े। अरे, हमरे भूख नाई ने, लेकिन सब्जिये नुकसान हो जाए। अरे, ना। जाए दे तू, नुकसान होए दे तू, न फेंक दोहरिये। एक कटोरी भी ना ले जाई। हाँ, लेहे जाओ। एक कटोरी तो लेहे जाब, सजवा खोज जाए। इतना दू जने भर के सब्जिया रोज हमरे घरे खराब होत है। तो हमें बोलावा करे। तोहे बिना रोज ठीके ले है का? हे दीदी, छुट्टा उट्टा बर्तन होई बताऊ, माज देबई। रोज आवा कर तू, माजी लेवा कर तू, ओइसे झारन झुरन लेहे जावा कर तू। हाँ, चले। हाँ। ओइसे अपने घरे रोज माजत ही, काऊ पावत ही। तब का? दीदी, बर्तन वर्तन होई त माज देई। खाए ले पहले, तब ना आराम से माजो। नहीं त हम खलियाए के माज देबे, तू चिंता जिन करा। हाँ। खलियावत खलियावत करही, खलियाए देबे इनकर दीदी के। अबे हमें का यार? तू माजे लगबू तो हा देवरवा बोलावे आए रहा। अब हमन से धुआं मारे ना। तो मरही ना तोहरे मलक्यार? नहीं, उन्हें हम खुदे मारी। हे भगवान। ओका मरही। दिनों रात उन्हें हम खुदे खर्चे रही थे। अबे कावे मारे रहे बेलना बेलना। देखबू तू बटऊ होए पिठिया में, तब शर्टवे ना निकारत रहन, रोज नंगे घूमत रहन। दबाए रहा तू मतलब। गिलसिये दीदी काम बा का? अरे गिलसिये कम ना ने, तू सोचत हऊ घरो ले जाए क्या? आई दे दे, तू हमरे बिटिया के देखुआ रही ही, पनिया उन्हें पिया, तोहे लौटाए देबे दीदी। अरे इही में छह सात ठे बा, लेहे जाओ। तो दू ठे दे देहू। लेहे जाओ, जा दे दू, झटक देब, ओकरे बाद कह देब हेराई गवा। हे दीदी पकड़ा, पकड़े रहा तनी। ये भतवा रच अरे आराम से खा, कहत है तोहे घाई लाग बा। ये भतवा रच के दिहू ना, नहीं तो मजा आ जाता ही। और लेता है क्या? पूछत ही ना भाई। हाँ, लेहे आवा थोर के दीदी भतवा। नहीं ते काम करा ना, एक ठे झिल्ली में ना आए दे। जवन देबू, यही खाब देर होए, बोलाई लेही हो, एक ठे झिल्ली में ना दे दीदी, बुरा ना मानू प्लीज दीदी, रचिक सब्जी ये ना दे तू एक ठे कटोरी में, हमरे भतरा खोई जाए। जाए लागू लेहे जाऊ, अच्छा, खा ले, आराम से खा। भतरा के तो देब ना, लेकिन हम दोहराउब। ने तो खाबो करें, लेहे जाए, घरो भरे के। जैसे लगत ना दीदी, टमटरवा पीस के ना आए हऊ, खट्टा आवता। तो पीस के तो ना आवे के अर्थ का, खड़े नहीं जात का। हम सब काट काट नाई देत हैं। और इतना ही ना दीदी, ऐसा लागत ना, कड़ी पत्ता नाहीं हउ। त हमरे दुआरे कड़ी पत्ता के पेड़ बा, रोज तड़का देइत है। अरे दीदी, डरिये काट के देतू, ले जाई, लगाई दी, हमरा होइ जाई। एक काम करतू दुलहिन, हमहीं के लियाए चलतू, कुल चलत है। अब खानवो लेहे जाबू, गिलसियो लेहे जाबू। चलतू, देखे नौकर मिल जात खाना बनवे वाला नगद नगद। का हो सड़म्फा, का हाल चाल बा? ठीक बा, ई का करत हऊ? हाँ, त्रड़वा, ई कहाँ अरे, का करत हिन, देखत नाहीं है, खात हिन। अरे, मैं इनकर पतोह हई। के हो दीदी? इनका पतोह। तू ना चिन्हतू का? अरे दीदी। अल्ला, ला देखतू का है ना? का मुँह ना तोप लू का? अरे, तू खा का डरात हू? दीदी हो। हाँ। दीदी हो, हमरे घर से एक रोटी ले आई। हाँ, रोटी ने कुकुरे के नावे भी दे लिया रहे। नाहीं दीदी, खाए भी द, अब आइन तोहरा घरे खाए लागिन। कहो ना, घरे गए रहो। अरे हट तू, तोहार ऐसा ना आदत बा, हम जनते ही नहीं रे बक। धाई इनके यहाँ, धाई उनके यहाँ। अच्छा दीदी, जा तू भतवा लेहे आओ। अरे हम ना कुछ लिए हुए, जाए दे। और केकरे केकरे किहाँ गए रहू? बे भतार गाड़ी नहीं ते। आई गई तब से, एक रोटी दे कुटू की दिहिन है। का कहू है बगले वाली अम्मा से? हाँ? कहू है कि तहार पतोहिया उनके मारत है, अम्मा के? हम का करे कही रे? हम तोहसे कहाँ कहे रहे जौन तू गऊ हो दाग दहू है? तई नाय कहे रहे। हाँ। तोरे बगलिए कहे रही जौन ऐसे देखतिन। अच्छा, वो कहा था इनकी तू ही कहा था, तू ही। अरे बूढ़ा है, उनकर याददाश्त कम होई गए बाबा। ओ, हमें छेक लेन, तू ही कहत रहो, तू ही कहत रहो, मार गरियावे लागे ना उल्टा पुल्टा। बोलत रहो, बोलत रहो, तब से हम खाई लेई। प्याज वाज लागे बैठी रहू है। अरे दीदी, दे दिहिन त का करी? और केकरे केकरे गऊ है? अनहरा के घरे गऊ है? का तोहन घरे घरे जाए वाली देखात ही का? हमरे घरे आए रहू, अम्मा बतात रहन, हमरे घरे आए रहू, आए रहन मटकना, और इहाँ आऊ है, तब केकरे केकरे घरे गए रहू है? अब कमन घरे बचा बा, एक घर और बचा बा, उनसे टमाटर मांगे है, चटनी पीसे भी दे, वहाँ देगी। काल फिर चली आऊ। काहे, काल कुछ बने का? इनका बहुत लालचाही है। ये देखा, उर्दी के दाल भेज ना, तोहरे बाटल। हमें कहबू सीली पीस ने आउब कुल। पीसे उसे के नाई बाय, हमरे मिक्सर बाय है। ना, मिक्सर के नाई निक होते बिलियानू, तो हऊ गजब बाऊ। सीली पर अगर अब हमरे बनवे याद पतौरा, तू दाल भेवा, ओकरे बाद हम उबे पीस ऊस देबे, हमहू चट्टे दे दिहू, ना देख मन हो जीन दिहू, उ तो बनवत बनवत हम खुदे खाई ना उबादा। तो जिन बनाऊ, हम बनाई लेबै। अरे हम बनाऊ, हम नगद बनाई थे। जौन का खा नगद ना होए ना, मिक्सर में का ना, जिन खाऊ नगद ना होए ता। हाँ। भगवान करे मिक्सर वही जर जाए तोहार, हम से पिसवावा। कुछ नाई। कुछ नाई। सिलिए पीस देबै हम ना। ये चाट ना हो, खात खात। छूट गए रे, लग जाए। एक दाई भौजी खिए जाब, तुरंत पोतलवाए लेबै की। हाँ। एक ठो ले लिए तब। अब अगर ना देई तब, तब ता भतरा का कहे? चुप रहबू, खा देबू। कहाँ गड़बे कर थरियो चाटत हऊ है? खाइन के मारा दरे दरे घूमत है, खाऊ ना देता ही ने। लागत हवे तू घरे बनाए ना रहू है। अच्छा, तो ऐसे ऐसे बता दी, केहू बताऊ ना? बतावा, हम कहीं ना दगब। बतावा, बतावा। देखा तो यहाँ अपन समझ के बताई देता ही। हाँ। आज हमरे घरे राशन पानी ना आए रहा रे, पिसान उसान कुल टाकी झर रह गई रही, ना आलू एक कौ रहा, तीन ठे मरचा रहा, भात कौर के एक दइया खाए ले रहे, कराही साफ कई के, रचिक रहा देवर झटक दे रहे। हे माँ भतरऊ भूखई होए रे, चलतई है मसलवा बचब दई दे, मुही मऊ लपेट लई ही। ता देवर इतना लगे थरिया में बैठ के खात रहन, हम देखे रहे हैं। हाँ, वो बहुत तेज खाते हैं नो। हाँ, काजर लगाए हैं, जैसे बानर। अरे, ऊ दीपावली के लगाए हैं, सब कहे छछोनर हो जाई, तब एक पोते हैं नो। अबे तक नहाए हैं, नहीं हैं का? अच्छा, जब से बतियात है, गिलास पनिये भरे आओ। पनिये नहीं आग दे देबे, हम पानी वानी ना देब। तार नौकर लगा है का, उहाँ से चली आता है, पानी देबे? तो का ले यहीं आऊ है, तू ही बतावा हमाई। दीदी से मिला ही आए तो रहे जा हैं। दीदी से मिले, तब हमसे क्या मिलत हूँ? वही देखत रहे तू घरे घरे चटुआही करत हऊ है। हाँ, पागल हऊ का? से मिल ली। हम खियावई कही खाए के नाई। हम खाली दूसरे के खियाइत है। उ तो देखात। रतिया के तोहरे ओरी महकत रहा यार, कन्नी क्या बनवत रहू। एक तो तू कौनो चीज भूजत हू न लेल महकत है। का भे महकत रहा है त का तोहे दई दई का महकत कही त नाई दई दे, कभौ कभौ दई देबू, खुश भई रहबू, कभौ कभौ देबे न करबू। मना कहत मांगी, लेकिन सोचित है कि का मांगी। तोहसे के खुश भा रहे, सब तो उठे बाय, इतना ल खात हो, केहू दे, तब वो सोचे कि इतना खाई, केहू दे मनई। अंगुरिये चबाई ना आवे। जाता ही भता। भाई, आवा तू यहाँ। जा दीदी, बोलावतन भतवा ले आउले। भतवा ना आग ले, जेने हमार घर आओ, भतवा तो चटनिया भतवा कुल ले ए दीदी, भतवा बा? नाही, अब नाही, जा अपने घरे। चला जात ही, इनकर गिलासी ले जात ही, देखत नाही हिन ओइसे। झटक देत ही बर्तन में इनकर।